के नाम पे दे दे बाबा, अल्लाह के नाम पे दे दे। अरे दे अल्लाह के नाम, तुझको अल्लाह रखे। अल्लाह के नाम पे दे दे बाबा, अल्लाह के नाम पे दे दे। ए बाबू साहब। बाबू साहब, ए बाबू साहब, लावा दे दे गरीब आदमी का कुछ 10-20 रुपया, भगवान तुहार भला करिहैं। ए बाबू, उठो, उठो बाबू, ना तो रेडियो चली जाए, यही ओलर के सोवते रहबो। अरे, ई सार कवन मनई है? घोड़ा बेच के सोत बा हियाँ स्टेशनवा पर आइके। हैं, ई का? ई तो जैसे चना जोर गरम खाए के सार ओलरा बा। कहूँ एका वही चनवा वाला, जौन जेब कतरवा बा, वह तो ना सार लूट लिहिस, नशा क दवाई खवाई के। देखे में त सार बड़ा मनई जनात बा। लुइठी बेगिया सार लेहे बा, फुला फुल कुछ भरे बा। लागत बा, कर लगे तगड़ा माल पानी बा। मौका बढ़िया बा सार, बेहोश भा बा। लावा भाई, एक बैग वैग लइके सारे के निकाल ली हमहू। अरे वाह, एकदम नई नई बैग लइके सार निकरा बा। आहा, माल पानी तगड़ा होए लागत बा। आज त जाना हमार काम बनि गा। ए त भैया माल गठाई गवा। अब भीख टीख मांगे कौनो जरूरत नाई ना हवे। सोए ले बेटा, सोए ले, जतरा घर्राटा मारे खोए। भिखारी लाल अपन काम तुहे दे के जाता है, तोहार बैग लइ जाता है और यहाँ कटोरा रखे है, कटोरा लइके भीख मांग्या। चल बेटा भिखारी लाल, बैग लइके निकल ले, जिंदगी बन गई तोर। सही कहा बा भैया, ऊपर वाला जब भी देता, देता छप्पर फाड़ के। अरे मोरी माई हो, अरे राम हो, ई मुड़वा काहे हमार घूमत बा? अरे राम, कहाँ है ई हम? अरे ट्रेनिया आए हमार कि नाय? तेरी की कवन चना सार खवा दे चना वाला, जैसे हमरे अंगहई आइ गए रही। अरे भाई, अब चली देखी पूछताछ केंद्र, अब पता करिया कब आए ट्रेनिया हमार। अरे मोरी मैया, ये हमार बैगवा का होई गा कुली? अरे राम हो, चना वाला सार लूट लइगा का भाई? ए भगवान, अब का हो? ए भाई, बैगिया 25,000 रुपया रहा। अरे राम हो, सार का बताई, लूट लइगा भाई। अरे मोरी मैया हो, अब कैसे जाई बम्बई? हमार तो सब सपना चकनाचूर होइगा रे राम। आह, क्या पकौड़ी बनाई है ई मोटकी। अरे वाह, मोटका मार गया। खाली तोहार देह नहीं मोटी है, तोहार दिमाग का मोटा है, बड़ा है। क्या गजब के पकौड़ी बनाए है, अरे वाह, मारी गया। हाँ हो जीजा, अरे ई बनवारी मेहरारुआ पकौड़ी, गुलगुला, गोझिया, खाना, चाहे जौन कब बड़ा मस्त बनावत है। आहो साढ़ू, अरे कहा थे तबीयत खस है हो, यस पकौड़ी तो हम मने जिंदगी में कबहू नहीं खाए रहे। पकौड़ी के साथे साथे चटनिया, चटनिया तो और जबरदस्त बा। आह, वाह, वाह, मारी गया। अरे मोटका, पकौड़ी इतना जबरदस्त बनाया है तो पकौड़ा तो और जबरदस्त बनावे जानत होबू। हाँ, हाँ, हो जीजा, अरे चिंता ना करा, पकौड़ी खा बे, पकौड़ी खत्म करब बे, देखा ब्रेड पकौड़ा तब तक छनवावत है। ए दुल्हन, जब तक हमरे सब पकौड़ी यहरी सफा करत है, जाके ब्रेड पकौड़ा छान के लेके आओ हमरे सब की ता। अरे दीदी, ए जीजा, कौने मुसीबत मा डारी के हमरे सबका भागी गए। जवन कहे सुनाती है कि नाय, पी, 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 पिहरी बजावती है। हाँ, हाँ, छेदी काका, सुनत हई, सुनत हई। हाँ, तो जाके फट धरे ब्रेड पकौड़ा छान के लेके आवा। जब तक बनवरिया सार मिले जाए, हमरे सबके हाथे लाग न जाए, तब तक तोहरे सबका, हमरे सबके खातिरदारी करे बा। नाही जाने रही, लठ तोहरे सबके ऊपर गिरे। अरे नाही छेदी काका, हमरे सबका कहाँ मरबा, हमरे सब का बिगाड़े है तोहार? अरे पी पूरा करा जाए, पकौड़ा जल्दी लेके आओ छान के। सुखे बेटवा, ताल लगा के देखे रहे एकदम नजर गड़ाई के, बनवारिया जैसे देखा बताइस तुरंत। हाँ, हाँ, छेदी काका, खाए रहा तोरे सब ब्रेड पकौड़ा और लेटरिन में जाए हग के आए रहा। हम यारी नजर रखे है। फूफा हो, खाए रहा, जतना पेट भर के खाए क होए। दो चार प्लेट रख दिया, अब बाद में हम खाब। अबे देख सारे का बनवारिया का। हाँ, सरऊ बच के कहाँ जइहै? अरे बड़ा गुन बाटई हो, बड़ा गुन बाटई, पकौड़िया मा भैया, बड़ा गुन बाटई। ए चटनिया मा भैया, बड़ा गुन बाटई। अरे चुलबुला का भाई, अरे लुट गए रे, बर्बाद भई गए यार। अरे हाँ, आया पकड़ ले, पकड़ ले, छेदी काका, आइगा सार बनवरिया। आहा, पकड़, पकड़ सुखा, सारे छोड़ इतना। चल सारे, चल। तोरी बनवारी कैसी तैसी। अरे भैया, अरे के हुआ तारे सब भैया, काहे हमारे हथवा ठीक पकड़े, हाँ? ए, अरे के हुआ भैया? ए, बुढ़ऊ दादा, के हुआ तू? सारे अब तो हमका भुलाइ गे, चिन्हतै ना तोरी बनवारी कैसी तैसी। बस तो सारे बड़ा फूफा, ए फूफा कहि के सारे बहुत तेल लगावत रहे। कवन फूफा? अरे के हुआ बुढ़ऊ दादा तू? के हुआ, हम के हुआ? हमार का नाम हुआ दादा? पीछे, तोरे पिछवा के चश्मा लगाए खड़ा बा। एंता जैसे पिक्चरिया में के अमिताभ बच्चन लागता है। अरे चुलबुला के बप्पा, तोका मोतियाबिंद ने पकड़ ले बा का कि हम ना चिन्हत हूँ? अमिताभ बच्चन ना हुआ, छेदी काका हुआ, फूफा हुआ। हैं? छेदी काका? ई कावा कहूँ छेद ओद करत है का? ए मोटी मेहरारू तुम कौन हो? अरे ललकी लवंडिया कौन है? अरे मोरी मैया, दीदी की का है का जीजा का पगलाए गा है का है? हाँ? अरे, ई बनवरिया सार पगलाइ गा का? अरे, ई बनवरिया सार पगलान वगलान नाहीं न, पगलाइ नाटक करत बा सार। हटा तो हो जीजा, हटा, दुई लाठी मारी सारे खपड़िया पब्बे, एकर सब अकिल ठिकाने आइ जा। अरे नाहीं छेदी काका, नाहीं छेदी काका, लाठी ना मारा, लाठी ना मारा, लाल मारी जान, दुई चार हड्डी तो बची बा देही बाबा रे। अरे फूफा, माफ कइ दिया, हमें माफ कइ दिया, गलती होइ गई। हो तोरी ऐसे तैसे, माफ नहीं, सारे टाप कइ दिया बाबा तू है। सारे 25,000 रुपया लावा, सारे चूना लगाए, कहाँ ले गए रे? ला सारे निकाल हमारे रुपया। वो देखा सारा बाहिर ले जा, अपन परपंच पियला तबा। पगला के नाटक सारा उ करा बा तू। ला सारे निकाल पहले हमारे 25,000 रुपया। अरे फूफा का बतायो, तोर रुपया लइके हम बम्बई जात रहन, सोचन कि जाए के बम्बई में कौनो काम धंधा शुरू करब। ओ स्टेशन में बैठा रहन, कौनो सारे एक टिचरा वाला आए, नशा के दवाई खवाई खवाई सार बेहोश कइ के हमार बगिया बगिया रुपया पैसा लइके भाग गा लूट के। अरे बर्बाद होइ गए रे फूफा अब। हाँ?